ई केकर फोन आवत है? ई बाबू केकर फोन आवा है? हाँ? देखो तनी। हाँ बाबू। बाबू, तू इतना गुस्सात काहे हो? एक तो 15-15 मिनट पर फोन लगावत हो। आज हमार आदमी के हाथ में मोबाइल रहा, पाए गए, ये कहा तो लेके हम हाली चली आए छोड़ के। तुम्हें मरायो डरबे मेरे काम करत हो। अच्छा ठीक है, गुस्सा ना करो, ठीक? अच्छा ठीक है, तू वीडियो कॉल लगाओ, वीडियो कॉल लगाओ तब बतवावा जाए, हाँ? ठीक, लगाओ। कहाँ चली गए हो? बहुत खराब मेहरारू, इन मेहरारू से जीव भरी गवा, जीव कचाई गवा। बताओ, तैयारी बना रहे हैं, जाए कहीं, 1 घंटा होइगा, के आने कहाँ गई, गप सड़ाका मारत ही, मोबाइल आइगा, बाबू लिखा रहा। जाए देखी तो बहुत काबिल ही क्या रे, गई होई, वहाँ बतवात ना होई कोई से ना। आज उनका हम बताई थे आज। बहुत चूतिया बनाए ही हैं। देखी तो कहाँ ही, इधरियो नाहीं देखात ही, इधरिये गई ही लागत आज। हाँ बाबू, हम सुंदर तो लगते हैं। हाँ, जौन तू गिफ्टिया दिए रहे, उहै कपड़वा आज पहने हन। वाह, तुहूँ बड़ा सुंदर लागत हो। आ का का खाए हो? ई कैसे बतुआत ही रे? हाँ? ये हमार दीदी हुए। देखी तो तोहर दीदी हुए, नंबरवा देखी तो। तो बाबू लिखा है, ये दीदी हुए तोहार, चूतिया बनावत ही। दीदी के लड़कवा के बाबू नमवा है, तो बाबू नाम से सेव करे हन, बैठो। तो बैठी का? हियाँ कहाँ जात रहे? आई हियाँ बैठी बतुआत ही कब तो फोन आएगा दीदी के, तो आए बतुआई, दीदी यही में फोन आवे चाही। चूतिया बनावत ही, बाबू के हुए? हम बाबू के तोहरे नाई देखे न है। देखो, चूतिया हम नाई बनाई थन। हाँ। हमरे दीदी के लड़का के नाम है बाबू, तो ही बाबू नाम से नंबरवा हम सेव करे न, और गलत वलत ना शक्का ना करो तू। नाई, शंका नाई करी थे, लेकिन तैयारी बनाए रहे हन। आधा घंटा से ना आई हो, 1 घंटा होइगा, 1 घंटा से ज्यादा होइगा। बैठे बैठे कचाई गेले, तब आए नहीं देखा है। तो हाली फोन वोन ना तो हुए तो हुए बतवाई चाही। तो हियाँ आई हो बतवाए, हमें चूतिया बनावत हो। वहाँ कुल लड़कवा आवाज करत रहे, वहाँ गउँवा में ऐसे सुनाते नहीं रहा। अच्छा बाबू, तू इतना नीके कपड़ो पहने हो, इतना सूट बूट में हमेशा रहत हो, और बकिर एक बात तोहरे अंदरवा कमी है, तू सक्किहा बहुत हो, इतना प्यार मोहब्बत तुमसे हम करित है। हम सक्किहा नाई हन, कब शक करेन है? अब देखो बाबू के नाम से आओ तब हम छेड़खानी करे कि बाबू के हुए। तब 1 घंटा बतवात रही तब का, कि जानू के हुए? देखो रे हाल, फिर बात कुछ गड़बड़ है। ई हम्मे चूतिया बनावत ही, खाली हमरे ऊपर बड़गई मारत ही बस खाली। जाई देखी तो कहाँ गई, देखा तो नहीं कहाँ भाग गई तेरी गरीब। ऐसे जाई। हाँ जानू, अरे वो का फेटरवा काटे घटिहवा लगा बैठा रहा। तू गुस्सावा ना करो हमार जान, तुमसे हम बहुत प्यार करित हन। देखो, हम ओकरे लगे रहब नाई लगा, ठीक है? हम प्यार तुमसे अब कइ लिहे हन खोपे, और तू हमें जितना जल्दी हो सके उतना जल्दी तू हमें लेके चलो, ठीक है? अरे बड़ा घटिया है का फेटरवा काटे। हाँ बाबू, कहिया? अच्छा, नाई उ लगा बैठा रहा, ओकरे लगा भाग गया है नेबुआ के तरह। हाँ, बैठा होई वहीं। आज तो बहुत नीक बोलत हो बाबू, का बात है? देखो बाबू, हमें छोड़ा ना, जैसे तुमसे हम प्यार मोहब्बत करे हैं ना, वैसे हमें अपने साथे ले जाओ, ठीक है? हाँ बाबू। अरे बाबू, तोहार सोना नहीं हो, हमार जान तुही तो हो। चुम्मा के बात करत हो? अरे बा। अच्छा तो ठीक है, तू यही कॉलवा पे वीडियो कॉल लगाओ, हम चुम्मा तुम्हें यही लागे दीत है। चुम्मा तो छोट मोट चीज है। अरे हाँ, बा। तू कॉलवा पे लगाओ, वीडियो कॉल नेट से ना लगाओ, कॉलवा पे लगाओ जल्दी से। ई चुम्मा उम्मा केहका देत ही दादा? हाय रे बा, हमें चूतिया बनाए ही। के हुए? ई केहका चुम्मा उम्मा देत ही रे? हाँ? ठीक है मम्मी। ई क्या हुआ? हमार मम्मी। तो मम्मी कहा तू चुम्मा देत ही, इतना बड़ी है आई कहीं, हाँ? कुछ छोट मुनी अच्छा, है? ये बताई दियो, जब इतना छोट रहेन, गोदी में रहेन, तब मम्मी चुम्मा लेत रही, अब इतनी बड़ी हो गई, मम्मी तो चुम्मा हियाँ तू काहे आई ना, वो एक तरह, ई बताओ। अब यह जूड़ रहा, छाह रहा, तो हम ही चले आएन मम्मी से बतुआत बतुआत। हमें खाली चूतिया बन, हियाँ मोबाइल दे बताई। मोबाइल ना देब, हमार मम्मी हुआ तो हियाँ ला बताई, मोबाइल हमें ला बताई। अच्छा, ई बताओ, हमरे ऊपर तुम्हें विश्वास ना, अब ना विश्वास है, कतई ना विश्वास है, मोबाइल दियो। तू सक्कहा ना बहुत होइ गए हो बाबू, सही कही। मोबाइल दियो बताई। अतना शक हमरे ऊपर ना करो बाबू, देखो तुहें हम दिल से चाहित है, आज तक हम तुहें कुछ ना कहे हैं। अगर हमार बाबू, हमार सोनो कितना नीक कपड़ा उपड़ा प्रेस कर नहीं, हे ला, हे ला, मोबाइल दियो, मोबाइल हम देख लेबे, ई कुल नहीं जानी थे, कुछ नहीं। अब हमरे बड़ी गुस्सा लागत है। तो तोरे गुस्सा है तो हमरे गुस्सा नहीं है? देखा गुस्सा? एक नंबर तो सुन लो हमार बात, तू सक्का दियो छोड़। अरे तो अभी कौन मेर बात है भाई, ये तो आई नबुआ के लगे और चुम्मा बात करत ही तो मम्मी थोड़े चुम्मा तुसे मंगी है। तू बड़ा घटियाही करत हो। कौन घटियाही करी? अब बहुत बुराई होइ जाई। तो कौन बुराई होइ जाई, बताओ हमें। ये बताई दियो। हाँ। बाबू के नाम से फोन आओ तब तू शक करे हो। तो बाबू के नाम से तो कही कि उनका हमरे दीदी के लड़का हुए, और ये जानू के हुए? तो देखो, जानू मम्मी हुए? महतारी बाप जानू या मम्मी का प्यार से कुछ भी मनई कह सकत है। हमार तो मम्मी जानू होबे करे, हमार पापा जानू हो, मम्मी जानू हुए। हाँ। तू सक्का ना करो, बात नहीं, मोबाइल हमें दियो पहले। काहे मोबाइल दे? नहीं, मोबाइल दियो। मोबाइल ना देबा। मोबाइल दियो बताई। मोबाइल ना देबा, तोहरे मारे अपने हम नैहर सासुर से ना बतुआई, मोबाइल दियो। ना बतुआई। नहीं, तू अपने सासुर नैहर से नहीं, चुम्मा लेके बात, ये कौन बात हो? चुम्मा कोई दिया था यहाँ? चुम्मा की बात करत हो ना? हाँ। चुम्मा हमरे घरा भर भाई, भौजाई, दीदी, जीजा, और ओकरे बाद में महतारी, बाप, बहिन सब चुम्मा मांगत है। चुम्मा मांगत है। तब मने कोनो गलत बात है? भयो के आगे पैदा भएन, भयवा छोट रहेन, तो भयवा खिलाइस, चुम्मा लिस, अब इतनी बड़ी हो गई, चुम्मा ले ली तो गलत बात ठीक है, तू बतुआओ, हम जाइते प्रधान लगे, अब हम जाइते उनका बलाए के वाना न्यारा कराए के छुट्टी छुट्टा कराए, जब हम तुसे ना अब तू करा के पइबे, जाइत है हम। अरे जाओ, जाओ, जौन तुम्हें करवाओ को जौन तू करवाए लो। घटिया के जय हो रही का दिन भर सक्का करत है पपिहवा। अब प्रधान जी, आओ, आओ, आओ। ना, ना, नाई हो। अरे का यार भैया, हमें तू ना ले जाओ भाई। अरे बात समझियो, हमार मेहरारू क्या ने कैसे दिन रात बतुआती, और आज हम सोचे निर्णय होइ जाए, ओका छोड़ छाड़ दी, छुट्टी मिले। तू पटीदारी झगड़ा में ले चलो, जवन मन हो तौने झगड़ा में तू ले चलो, लेकिन अरे भैया। मेहरारू झगड़ा में हाथ जोड़ते हमार प्रधान। नहीं, प्रधान चले परी तू कहा। हमार प्रधानी निरान है हम। अरे निरान है तो ऐसे का हम हन कि वो ही हमसे। ये बताओ, हैं? चलो बताइए। चलो और का देखित है। हाँ, जानू। है प्रधान जी, देखो, देखो, अबहीं बतुआत ही गए हैं, तब से 1 घंटा ज्यादा होइगा, तोरे जात में मिले हुए लेके आने, तोरे 2 घंटा होइगा। अरे, तू कैसे बतुआन करता? अरे, पता नहीं कैसे, कोई जानू है, कोई बाबू है, कोई लिख लिख का आवत है, हम कचान हन। अब बतुआन करत ही हरदम, अब बोली तो हमरे ऊपर अकड़ जाती। तो मने गलती के कहे, तू का ना हाथे मोबाइल लेके उसे फोन के नाई दिया थी भैया, प्रधान जी नाई दिया थी। बतिया पूछो पहले कैसे बतुआ थी। अब वहाँ देखो, हम पहले बताइ दिए हैं, घर के मामला में हमें ना बजावा करो। पटीदारी झगड़ा होती है, प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भाभी, और का हाल है? प्रधान जी, हाल तो बहुत ठीक है। हाँ। और ठीको नाई है। नहीं, हमें बुलाए लेके आए हैं, का बात है? तू कैसे बतुआत रही, वही बताओ। अच्छा, ये बताइ दो प्रधान जी, तोहरे बहिन रहिन कि नाय रहिन? हाँ, हाँ, काहे नहीं? तब छोट रहिन, तब चुम्मा लिहे रहे हो। हाँ, हाँ। अब इतनी बड़ी होइ गई, तब ले लेबो तो कोनो गलत बात है? कहाँ बजाए किसी हो लेके आवा है? तो हमें लागत है चिल्हरवा तो का है प्रधान जी? बिल्कुल। ये बताओ, जब पारिवारिक मामला है, तब का चिल्हरई? अरे, पारिवारिक ना है, एका समझाई दियो ना। हम तो सोचे थे कि एका हिसाब किताब बराबर करके छुट्टा कर दी। सुनो, सुनो, हमारा बतिया सुनो। इनसे इतना हम प्यार करे थे। छोड़ो, तो हमें बताओ का मामला? मामला यह है प्रधान जी कि हमार फोन आइगे दीदी लगइन बाबू के नाम से। तब ये सक्का ने, अन्ने कहीं सक्काओ ना, तुमसे हम बहुत प्यार मोहब्बत करित है, तो सक्का ना करो। अच्छा जा, मम्मी के नंबर से हम आइगे फोन तो मम्मी के नाम से, लेकिन जानू। अच्छा। अब जानू के फोन आइगे, अब चली गए वही नेबुआ के तरे बतुआए। अब ये हुआँ पहुँच गए, अब हमार मम्मी कहिन बेटा चुम्मी दे दियो। अब मम्मी जब अपने हम चुम्मी दिए लागेन, अब ये फिर सक्काने। तो ये बताइ दे प्रधान जी, नात रिश्तेदार से बतुआई और पारिवारिक से अपने बतुआई, तब ये गलत समझिहैं? तू यार झलरे बिल्कुल बैल बुद्धि हो का? ई का है? तू का कह रहे, समझावे कहे कि तो हम ही समझावे लागे? हम कहते भाई है, महतारी है, बाप है, तो फोन ना आई सबका यार। छोटी छोटी बात करती प्रधान, प्रधान का लेके चला आवत हो यार। अरे रुका, बताई तो यही कत्ती आए रहा बलाए लेके आना। अरे तो एमा कोनो जरिए नहीं है। अरे तुका 4 साल होइगा प्रधानी और आए ने बलाए के तो निपटारा कराई तो और बजाए भागा जात हो। तो मने कौन उल्टा हमें खड़काए जात हो। अरे एमा कोनो जरिए जब नहीं है का? काहे नहीं जरिया है? तू भाभी, तू जौन करत हो, तौन तू करो, तू टेंशन ना ले, मैं समझाई लेबा। एमा कोई जर नाई है, कोनो लर जर नाई है। अब भैया तुसे ना निपटी, ऐसे बढ़िया है दूसर के प्रधानिया जो नया प्रधान है, वैसे जाके मिलबे अब। देखो झलरे, ये सब मामला में यहाँ हम्मे न लावा करो भाई। जो अगर तुका पटीदारी खोत हम चली तब्बे जुड़ते मार गिराए दीन जात। थाना तू मार गिराए देते, रिपोर्ट हम लिखवाए देते। तो तुहसे जाए कहे दुइ परानी में निपटारा नहीं करे का आवत है, तो तुका प्रधानी के बनाई दिया अगर, लेकिन अबकी प्रधान तुका ना बनाई दे, वोट ना दे तुका। सुना, यही चाहत है कि दुइ परानी के निपटारा करवाए दी कि केहू का बसर ना लागे परानी परानी मा। यही तू चाहत है? अबकी बार अगर वोट मांगे आई गयो हमरे खिया, तो ई जान ले प्रधान मारब झलरा दे तुका। अरे छोड़ो यार, मने होत देखो, इतना बढ़िया एक मेहरारू है, और ये कहे हम अब करवाई देई, सारा खेल गड़बड़ हो जाई। भला यही बहाने आवा जावा करबे, अब छोड़वाई दे तो नइहरे चली जाई यार। जब हमें बझई के न चाहिए, तू झलरे आपन तू देख लियो। बताई, अब तू भाग लियो ठैया से, तुहसे ही ना हो निपटा। तू अबकी जाइत है कलुआ प्रधान लगे, नया प्रत्याशी है, ओकरे लगे जाइत है, ओकर पावर ज्यादा है। अब वही लेके आई तो निपटारा करी, ई प्रधान आवा, ई प्रधान नाहीं ठीक है, ई आई तब की वोट नाहीं देखे का। सुनो, जेका बोलावे क होए ना, तेका तू जाए बलाई लिया, हमार कुछु ना केहू कह पाई, ठीक है? अबे देखी थे ना, अरे जाओ, जाओ, जोन जेका हाँ, जाई थे, बलाई लाई थे, अबे देखा करो। करना है तो डर क्या चीज के? तुम दुनिया में जाई थे, ठीक है, दुनिया बोला लेके हम नहीं डरे थे केहू से। जाओ, जेको जोन करवाओ को करवा लिहो। सक्की हा घटी है जाई हुए। हेलो, अरे के पोकन? अरे पोकन प्रधान है भर है ना, अबकी में नाई है भैया फार्म में। अरे अबकी कल्लू के सिवाय कोई जीते ना। हाँ, गाँव गाँव के आदमी का थोड़े पलछाए रहो, वोट के दिए भैया। हाँ। ए प्रधान जी, अच्छा। ए कल्लू भैया प्रधान जी, चलो तनी हमरे घर एक ठो मैटर होइगा। का बा झलरे भैया? अरे लइके गए ना पोकन प्रधान के यहाँ। अच्छा, तो रुका भैया, तनी एक ठो समस्या आइगा है। जानत हो प्रधानी लड़ा हन तो सबके काम लागी, तो अब्बे लगाई थे, तब बात कही थे फ्री में। हाँ, उन्हें कुल का तनी खवाए पियाए के रखियो। हाँ, और विधायक से हम काल जाई थे, बात करी थे, हाँ, ठीक है। हाँ, वो पुल तहार बन जाई, पुलहा जौन है, सड़क के किनारे वाला, वो पुलहा तहार बन जाई। पावरदार। हाँ, और ट्रांसफार्मर जौन है ना, ट्रांसफार्मर के लिए हम नोटिस दे दिया ना। कहा तेन कलुआ बहुत काम के प्रधान है। हाँ, तो ट्रांसफार्मर वो काल संझा तक लागी। एका जितावा जाई अबकी। हाँ, का कहत रहे भैया? अरे भैया, पोकन है ना, तो प्रधान है, लेकिन छिनरा नंबर एक है। का? हमरे मेहररुआ का बहुत लाइन मारे लाग, निपटारा करावे क्या कहा, निपटारा और बझाए दियत रहा। मने तू आज जानता है कि पोकन छिनरा है? हाँ। अरे ओका हम बहुत पहले जानी थे, लेकिन तू लोग बैल आदमी ओका जात हो, बस छाप देत हो वोट। भैया, अबकी तू ही जितैबे, ते हाथ जोड़ी थे भैया, चला चलो हमरे घरा निपटारा कराई दियो। तो हम तो जात रहन बाथरूम के, चलो ठीक है, पहले चलो निपटारा करा। चलो। कोनो मने पटीदार वटीदार जौन है, झगड़ा लड़ाई करे हैं, परेशान करे हैं का? अरे यार, हमार मेहररुआ हुआ है। अच्छा। वो बतुआ थी क्या ने कहा? जौन अगले सलिया सदिया करे रहा? हाँ। वो है? हाँ। तो का मसला का है? मसला है कि वो बतुआत बहुत ही, ओका समझावे के है, अगर वो ना माने, हाँ, तो ओका हम तो कहते निपटारा कह के छुट्टी कह दी। चलो देखी तो यार, मेहरारू के मैटर है। आए हो झलरे बाबू? हाँ। ये घरा तहार हुआ? यही घरा हो भैया, यही घरा हो, चलो। ई यार पोकना, ई आवास वास ना पास करवाइस रहता है। कौनो लायक प्रधान ना है, खाली चूतिया बनाए के अच्छा, जीत जाते। अबकी तो ही जितावा जाए, लेकिन हाँ बाबू। देखो बाबू, प्रधान जी, देखो बतुआता ही। Hello, hello. अरे जीव कचान है ये मेहरारू। नमस्ते भैया। नमस्ते। यह है तहार मेहररुआ हुए? हाँ। अच्छा। बैठो भैया, बैठो। बैठो यार, झलरे भैया, बैठो। अपना बैठो बाबू। देखा यार, मने बाबू कहा थे तो तू यार शक करत हो यार। अरे खाली बाबू कहत ही भरी, दिना रतिया झलेन रहा, ठीक है यार, हाँ, बैठो, कैसे? बैठो यार। अब जैसे आई था, हाँ। बस जुरते मोबाइल लेकर सुलग जाती। अच्छा। और जैसे घरे बैठबा है, कहूँ जाब तो मोबाइल चालू। जुरते यहाँ एक कार्यक्रम है, रोज डेली हम भरी गया ना भैया, हमार पेट फूल का, हम बीमार, हमरे हार्ट अटैक पकड़ ली। और जल्दी एकरे बप्पा के बुलवाओ, निपटारा ना करी तो एकरे बप्पा का सनेह दियो, बुलवाओ, हमार निपटारा ये बताओ, कई वोट है तोहरे घर में? हमरे घर में तो पाँच छह वोट हुई। पाँच वोट है ना? हाँ। अच्छा। यार, कुछ समस्या हमें बहुत बड़ लागत है, इतना नीक मेहरारू। भैया, अबकी प्रधानिया आप लड़त हो? अरे, हम कल्लू होई, प्रधानी लड़ी थे, अगले बार लड़े ना, हाँ? हाँ, हाँ। अच्छा, आप समझे। हाँ, ये जे आया, ये नेता बना रहे, तोहार शादी बियाह नाहीं भवा रहा। अच्छा। हाँ, ये नेता बना रहे, पोकन के साथे हैं, का बोलते, प्रचार में जात रहे हमरे खिलाफ। अच्छा, हमें दुनियादारी ना बताओ, हमारी निपटारा कराओ, ये बतवात का है ये? ये दुनियादारी हमें हमारा बात सुनबो कि नहीं सुनबो? बताओ, मने हम सुनब कहाँ? तू हो हमार वोटर, इनहू हमार वोटर। ये वनहु प्रधान का लइके आए रहे। अच्छा, पोकन? हाँ। पोकन का तो पोकन वाला ने पता नहीं रहा, तू का पे रास्ता में भुलाई गया? अच्छा, हाँ, हाँ। उनसे काव कहत हैं कि हम मेहरारू के छोड़ देबे और नाय राखब, काहे न कैसे बतुआत ही। सुनो, तो उनसे हम बताएन सारी बात। हाँ। जैसे बतुआत रहेन सब चीज। अच्छा। तो उनके समझ में जौन आवा तो इनसे कहिन। तब ये का कहत, हम जाइत है वहीं प्रधान का बुलाइबो। तो हम कहेन, ठीक है, जाओ बुलाइ ला। अच्छा। तो भैया ये बताइ दियो, ये यही चाहत है कि इन्हें छोड़ देखो, तू भैया ना कहो हमें, हैं? तब का कहा? अरे हमें प्रधान कहा यार, भैया काहे कहा यार? अरे यहाँ प्रधान ना ठीक है, तो अपने बप्पा को बुलाओ। बप्पा ना प्रधान के सामने लिखवा हुई, अपने बप्पा को बुला, फोन करो, बताओ। देखो झलरे, हम पोकन ना होई, ठीक है? तब कल्लू तू हूँ तो हो जाए, तू हमें छिनरा प्रधान ना समझो। ना समझी, ना हमार निखुआ। देखो भौजाई, हाँ। तू बतुआत हो, कैसे बतुआत हो? जैसे हम बतुआत रहेन अपने मम्मी से। अच्छा, तो तू सही कहत हो कि मम्मी से बतुआत हो? हाँ। और बताओ का है? और दीदी से बतुआत रहेन। दीदी से, तब का यार? अरे दीदी, हम सुनी तो तू पहले चुप रहा यार। अरे यार। वो हम पोकन ना है, मारे लागे थे, तो हमसे चाहे वोट ना देबो तो हम। पोकनस खराब हो। अच्छा बाबू, सुनो। अच्छा भौजाई, पहले बात सुनो, तो तुम्हें दीदी से बतुआत रही हो। हाँ। और ये बात कहत हैं कि ये चुम्मा चाटी दी थी, तो तू चुम्मा केका देती हो? जैसे हम दीदी से बतुआत रहेन, तो दीदी के लड़का का नाम है बाबू। अच्छा। तो बाबू के नाम से नंबर सेव करे रहेन। अच्छा, अच्छा। तब ये देखिन, तब शक करे लागे। हाँ, हाँ। अब हमरे मम्मी के फोन आवा, तो मम्मी के नंबर हम सेव करे हैं जानू के नाम से। अच्छा, तब यार अब अरे भैया, तो ई बतुआत है अपने मम्मी, तो मोबाइलिया मांगे, तो मोबाइलिया हमें काहे नहीं दिया? उल्टा सीधा बचपनी खुराफाती हस्त है, सही बताई थे, बचपन के उधर लिखत हुका हम जाई थे कि सथवे है, जाता हूँ ना बराबर। ये बताओ, तो तू कहत हो ये हमसे बताए नहीं, रस्तों में आवत रहे, हाँ। कि ये इनके घरा भर इनके अम्मा, बप्पा, इनके भाई, भौजाई सब तोहरे चुम्मा लेते हैं, तो तू सबका चुम्मा काहे देती हो? तब इन्हें तकलीफ तो होबे करी। सुनो, हाँ। जे गलत मेर सोची, तेका गलत मेर तकलीफ होई। अरे प्रधान जी। चुम्मा ले थे तब हमरे जैसे नौजवान के। अरे हे प्रधान, उल्टा ना बोलियो। देख, जला अब उल्टा ते ना बोले, नहीं तो तू प्रधान ही अच्छा, ठीक है, इनके अम्मा बप्पा को बुलाओ, का चाहत हो? इनके बप्पा के लगे फोन लगवाओ। तू का गोड़वा हथवा तुराई लदवाई देबे, भौजी काट के बात ना, भौजी काट के बात कुछ सुनो, सुनो, गोड़वा हथवा बाद मत तुरवा। तू अपने बप्पा के लगे फोन लगाओ तो। हमार बात सुनो तू, हाँ। तू हमें नहीं रखा चाहत हो? नहीं रखा, काहे नहीं? तू ना रखा चाहत हो तो बताओ। देखो, जब गलत भेर रही है तो क्यों मेहरारू गलत में राखी हो? हाँ, तो तू ना रखो, तू चलो आज से हमरे घरे रहो। ए प्रधान, दिमाग ना चाटो। अरे यार, जब तू ना रखबा तो हम छुट्टे छुट्टा कराए दो कि ना? जैसे मैं बच गई यहाँ पे, तू ठोक ठाक देबे पे। तू अपने बप्पा के लगे फोन लगाओ। यही बात करो। तो सुनो, हमार बात तू सुन लियो। हाँ। अगर जो तू शक्का करबो, हाँ। तो हम प्रधान भैया घरे चली जाबे। अब बोलो, अब बोलो। ये कुल कुछ नहीं। सुनाओ, जब थनवा जाबो ना, हाँ। हाँ, और दे दे घूस पात, लाल हो जाबो। सुनो, भाई, प्रधान भैया, सुनो। हाँ, बताओ। ई तो भैया ना कहा करो, प्रधान कह दो, बुरा लाग जाते हैं हमें। ई तो नाहीं है सोचत है हाँ। कि इनका बाप महतारी लंगड़ वंगड़ धोंगड़ रहन कई दिहिन, हाँ, तो हमार मुँह देख के हाँ। टुटहा फुटहा घर दुआर कई दिहिन, ना कौनो मेर जिंदगी काटत ही, और हम इतने सुंदर हन के मुँह लायक हम रहेन। अरे, अरे, अब वहाय वाली हाल है और ऊपर से सक्कौ करत हन। लोमड़ी के मुँह में अंगूर वहाय वाली हाल है। ये तोहरे लायक रहे। तब अब देखो, ये का नहीं, इनका नहीं सबर पता नहीं कौन में हमरे जैसा आदमी शादी करवावे के चाहिए। ए प्रधान, भैया जो अब ज्यादा ना बोलियो, हम कही तो करे बप्पा गुलवाई दियो। खाली करे बप्पा गुलवाई दियो ना, हम का जाते तहार? हमार बप्पा है तब बहुत बुराई हो जाए। चाहे जो नहीं, अपने बप्पा गुलाई दियो। हाँ, आवे तहार। अब तहार बिलाए के समय आएगे तब। बिलाए जाए दियो। लगाओ अपने बप्पा को। तब ठीक है, लगाई था। तो देखिए था आज। हेलो। ए प्रधान। पापा नमस्ते। हाँ, का हो? पापा अपना और भैया के लेके चला आओ तो हमरे घर। 51 वोट है, हैं? नहीं, जल्दी आओ, जितना जल्दी हो सके उतना जल्दी तू आ जाओ। मैं ये मेरे कराओ कि मेहरारू ठीक है, आओ। बात ना करे कोई से। चुप रहो, चुप रहो। ठीक। आवत हैं पापा, हमार भैया दूर जने आवत हैं। अच्छा, ठीक। चलो, बहुत बढ़िया, दुई जने आवे दो। अरे झलरा। हाँ। तोर मेहररुआ बड़ी सुंदर है, लेकिन आप प्रधान जान ले तो बहुत बेकार हो यार तू। अरे पहले बात सुन यार। हाँ। इनके ससुररिया अरे क्या है का? अरे उनके यहाँ विधायक उधायक आएगा, चाय पिए थे, हाँ, देखो, हाँ। उनसे बोले। पापा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। भैया नमस्ते। नमस्ते। का बात है, तू लोग झगड़ा नमस्ते भैया, का हाल है? ये बताओ, का फोन लगवाया था? अरे बैठो तो बताइए। बैठो, बैठो, बैठो। अरे बैठो, बैठो। अरे झलरा, तुम बुढ़ऊ क्या हो रे? के बगल में बताइए। बुढ़ऊ तो रे क्या हो? तुम लोग बैठो। या नहीं हो बुढ़ऊ। अच्छा, बैठो भैया, बैठो। अरे बाकड़ बिल्ला कौन हुआ? हे प्रधान जी, हमार भाई हुआ, खिलाफ बोले ना। हम नहीं जानते। प्रधान हुआ, बहनी, ये प्रधान हुआ। ये कौन नमूना हुआ है? नमूना? ए, मेरे चाचा का लड़का हुआ है। बार बार ना है मुड़े, ठीक है? अच्छा, देखो। का कहत रहे बहनी? बहुत फालतू बोलत हो, के होए? ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, सुनो। एक समय चुप रहो। अपने बिटिया के समझाई दो। पहले दो जन का बतवाई दो। जान पाओ? ई बतवात बहुत ही, कैसा बतवात ही, टाइम होत है कौनो। कि इतने बजे बतवाए है, दिना भर खाली झले रहत ही। मने तू देखे हो, कैसे बता? अरे हम देखेन है। बताओ। पूछो, हाँ। बाबू के लगे बतवात ही, सोना के लगे बतवात ही, कुल कौन नंबर होई? कहाँ बाबू सोना होई? के होई? तोरे घर मा कोई नाम है? हाँ, नाम है। केकर नाम है? मोरे रतिया के नाम है। तहरे बिटिया तो हुआ है? हाँ। तो अपने बिटिया वाली तो करबो। सुनो, सुनो। तो का पूछा? यहाँ सुनो, यहाँ सुनो। बाबू कहा। अरे चुप रहा यार। पहले आओ, बैठे प्रधान, एक मिनट। पहले रुको यार, हम बता, हाँ? तू क्या हो? हम प्रधान हो ये गाँव के, पहले बात सुनो। हाँ, बताओ। तू घर भर इनके चुम्मा लेत हो? मैं घर भर ही कौन बात तू नाहीं मने लियो है? आय, तू प्रधान हो, तू नाहीं लियो है? सही कौन हो? बैठो, पहले बताए, बैठो। तो अपने बहिनी नाहीं ली। हाँ। बैठ, बैठ। बताओ। एक बात बताई दी, उल्टा ना बोलो ना, अब नहीं तो गोली चली, अब गोली चलाओ, गोली, तू करना गोली। हे प्रधान जी, बात होत है हमरे हस्बैंड से, हमरे बाप से, पहले बात हो जाए। बैठो, बैठो। अरे प्रधान, इतना जने मार के आए हो, झलरा बेचारे मारे आए हो। अरे देखा तो पूरा फैमिली आया है। आए मारे आए हो। प्रधान। ए, सुनो। बैठो। गुस्सा उस्सा अगर ना, तो अपने बिटिया के ले जाओ। सुनो, सुनो। अब्बा विधायक तक फोन जाए। अरे सुनो, बताई, तो अपने बहन का ले जाओ, जाओ। समझाई, बात करे तो यार। बात वात नहीं करे के, झगड़ा ना है, हमें ई का यार, चिल्लर का बैठा बोलत है। मेरा तो हाथ परी कि वो देखो, हाथ वाथ ताने लागे भैया, हाँ, कही तो भैया ले जाओ। ऊपर आओ ना। प्रधान के यहाँ बुला लेके आई। प्रधान हम यहाँ, सुनो, इनका लिखा पढ़ी कह दो, छुट्टे छुट्टा हो जाए। काहे छुट्टे छुट्टा हो जाए? हाँ? खर्चवा करे है तो उनके दी। खर्चवा तो झलरे करे यहाँ खर्चा ना। हाँ, तो ओका दिए। हाँ, तो जगह छुट्टे छुट्टा करवा दो, ये नहीं रहा चाहते। तो हम 50 लाख के छुट्टा करवाए। ये जब दुई बड़ा बात करें तो बिच्चन पिट पिट ना बोला करो बेटा, हाँ, ठीक है? ठीक है। इनके छुट्टे छुट्टा करवा दो, ये पाई जाए फुर्सत। लाओ तो पिटाई मार दी। तोहार बिटिया ठीक नाही, हर बार बतुआत। आखिर तू के हो छुट्टी छुट्टा हम प्रधान होए, पूछो। उठ, उठ। तू कितना छुट्टी छुट्टा कराया? बहुत चाहिए यार। तू कितना छुट्टी छुट्टा करवाया? प्रधान का ये बताओ, घर बसावा जाए कि छुट्टी छुट्टा करावा जाए? पहले हाथ छोड़ा, हम बताई थे यार, हाथवा काहे पकड़ रहे हो? अरे प्रधान, हम भागे गए या कोटे चक्कर में दादा, अरे कुल दहिया कह दे है कटरी भाग गई। को तू, हैं, सब लोग नहीं, नहीं, तो मारो यार, ये गलत कर रहा है यार। हाँ, सब लोग। ये तो मारो। अरे बाप, अब बोलो। अरे भैया। अरे यार, तो मार। उल्टा लगावत रहे, तब भाग के लुकाए गए। ए, हिया, हिया। प्रधान ऐसी तैसी गोली छर्रा चलाई है। पकड़, पकड़ ले जाओ। बताओ तू, तू री, बताओ। अरे, अरे, हाय रे बाप रे। मार डाई कुल। हैं? कुल मार डाले आए हो ये।